लागत खटियो के लगा पहुँच गए का? हाँ, पहुँच गए। अरे मोरे माई, किरहवा आई बे, देखा, किरहवा आई बे, एक और संगे लियाई के आई बे ना बे, इनका बतात किराहू के। आवत है ना, एक और संगे लेके आवत है, खटिया पर रहन हमरे, रुको बतात है। ले। भौजी, हे भौजी, बाहरे आओ तो। का छोटको, के हमेशा चिल्लात रहत है? अरे चिल्लात ही, कौनो काम है तब चिल्लात ही। हम बहुत काम करत रहे, गेहूं पीसत रहे। हाँ, जा भी करू कमो जान, पहले हमार बती सुन ला। का हुआ है बतावा? आज बिट्टी का दिन देखुआ, फोन उन हमरे लगे करे रहे हैं, हम कहे अब लाए जइहीं। देखुआ आवत है ना? हाँ। चला ठीक है, बताई दे उनहु के तैयार है। हे बिट्टी, हे पिंकी, हियाँ आवा। आवे त आराम आराम से, जल्दी आ जिन, त ना आवे त आराम से ही। आउ तू बहिनी पता न का करत ही, वो चौड़रा मारत रही, हियाँ आवा, कहाँ हो जा? अरे, अन्हरा हेवा बाटी है। हाँ, हाँ, बतावा। अरे, कनवा बहिर भा बाटे तोहार एकदम ऐसे। हाँ, बतावा का भा? अरे, कुदरियो दरी कहाँ लेके जात है तैं? डंडा है हमार। अरे, डंडा है तो, ई तो कुदार है, डंडो वहीं धरा रहता, ओकर नहीं ले पाऊ। हमें नहीं देखान। अच्छा, ये सुना, आवत है ना आज लड़के वाले तोका देखाई, अच्छे से कपड़ा उपड़ा पहन के ना तैयार हो जाऊ। सही में कुदार है। अब जानता बिट्टी, जौनी ओर से बोला ही जानता हो, वहीं ओर अपन कान करे रहो, वहीं ओर मतलब ऐसे सुनत रहो, ना दे बोलाओ ते लखे लागू हरी। हाँ। हाँ, ना कहीं आन्हर है क्या, ये हरी हरी लखता है। और जनमाऊ जिन बताई देता ही, जौनी ओर बोले वहीं ओर ही ना, ऐसे लख बोलू। तू यही ओर बोलता हो ना? हमें यही ओर बोलत है, बाहर तोहार कनवो बाहर भा बाटे सुनात रही ने। यही ओर? हाँ। अच्छा, अच्छा, के भौजी है ये में से? ए भौजी हन कि ए भौजी हन? हम पकड़े दठ तोरे भौजी नहीं है, कई भौजी हन। वो ठीक से आओ, ऐसे हरी हरी जिन करू, ठीक है? अब हे सुना, जब आई जाही ना, तो का बुलाओ, चली आओ। हाँ। ठीक है ना? हाँ। अच्छे से तैयार हो, उल्टा चश्मा लगाओ, सीधा लगाओ, जा। जा घरे में। जा। जा तू। हाँ, जा तो। हाँ। भैया हो। हाँ। तो छोटके भैया बियाह करता है, बहुत निक करता है, उनकरे बियाह में हम नाचब। नचबू, पहले बियाह सेट होए के चाही, पहले नाचे लगबू। हाँ, ठीक, चला। तो ऐसे जब नाचत हो, तबे बियाह नाहीं होत है। भौजी कहे रहे, एका कथरी धरे, उनको कहे रहे, चदरा लाग धई देही, नया नया वाला, धरबई नाहीं करेन। पता न का संपाति रहत हिन। समझाई में नाहीं आवत कुछ जैसे करे। अरे छोटको बिस्तरवा लगाई देता है। अरे बिस्तरवा ना लगे का, तोरे भरोसे रही क्या? हाँ, सही कहा था। हाँ, सही कहा। भरोसे जिन रहा करा, पूरा काम कर लेवा करा करा। हाँ, तू रहा हमें बताओ, हम कुल सीखे कर लेती पूरे। अब लगाए दे नंबर 1 बिस्तरा, सही भी हो, कथरियो तो करे चदर धरी, तू चदर धरबे नहीं करूँगी। खरीद के धरे आ, वही दे दे। अरे पेटिये भरब का होए कोलू? अबे भरा होए पेटिये। हाँ, का हो पेटिये? जानता हो, हम जान दे बाजारे कोरी, ओकर बाद जानता हो, फिर हम लेट करी, हमें लागत है। तो लेट करी तो जा दूसर काम कर ले। हाँ, जा दे बाजारे घूमे आओ तो फिर हमने। हाँ, जब बजरिए जाता है ना, हमके खातिर पानी पूरी ले आ, जलेबी ले आ, समोसा चाट ले आ। देखा, दुकान उकान खुली लेके आओ ना, लेके आओ ना, मैं सुबेरे इतना टाइम खुली नहीं आया दुकान उकान। तो बाजार के थवा देबा, बाजार में खुली रहत। और तू यहीं बैठी रहो, ठीक है? हम ही बैठ के रखाई और काम ना आइने। काम ना, किराहो कुकुरवा आगे नहीं घूमे टहरे तो गन्हाए पूरा कथरिये बैठ गया सार बाबू। तो का कहे रहे, ओकर जहर दे दे, मर जाए, खियाए दे, लेकिन खियाए नहीं। उहे बतिये ने, तोर पर दिमाग खोद ना, कहबे नहीं कर, तू सार खुदे मारब, कहाँ हम जहर दे? तो कथरी उथरी गन्हवाए देत बिस्तरवा। जब ही बैठू कैसे गन्हवाए, मार दू को भाग जा सार यहाँ से। भाग जाए सार, हमें काम ना रहता है, कुकुर बिलार खेदे बदे बाटी। अगर उसे आ जाए पानी उन तब तक देत रहूंगा, हम तब लेके आ जाए भाई। जा ठीक है, हम संभाल लेब, जा तू। हाँ, जाते ही हम। हमार ले आया बस। आओ बेटी, अब पहुँच गए बाटी है, बिस्तरा उस्तरा लगा बाटी है, केहू देखात ना आई है। लागत तो दूसरे घरे चला आया है। बा पगलो, यही घर आए, हमें याद बाटे है, ये सब पेड़ पौधा यही घरे लगा रहा, यही घर आए की। अच्छा, मिठाई उठाई खियावे ना ते अंदर घुसरा होई सब जाने। नाही, काम वाम करत होई, मिठाई लाए होई है कि बतावत हऊ है, अंदर ही काम करत हैं। काम करत हैं, हमरे थकाई लाग बा, हम तो जात ही सोवाई। सोवा, हमरे थकाई लाग, पैदल आए बाटी, आराम कर ले, आई हैं जब देखा जाए। हे बिट्टी, बिट्टी, पिंकी क्या? ई कर बहिरिक सुनात नाई। आखिर जना आन्हर रहबै के नो काने बहिर होइ गेन। सुनात नाई ने? हाँ, तैयार भऊ? तैयार तो होत रहे, झुमका लटकावत रहे। झुमका लटकावत रही, चूड़ी के बाला पहिने, झुमका लटकावत आई हो। कपड़वा पहिनू? हाँ, पहिने तो जौन भैया लल्लू मलवा से लाए रहन कपड़वा, वही पहिने। पगला, ऊ ना होय कपड़ा, ई बोरिया पहिने हो। आ? जा, एक दूसर कपड़ा पहिन ले, बेइज्जती कराई देबू तू हमार। हम ना पहिनब दूसर ऊसर कपड़ा, ये ओतना में ना सर तो पहिने, चाहे नैहर, चाहे ना नैहर शादी, हम ना पहिनब। अपने मन के करो ना, नैहर चलो जाई हूँ। हाँ, हाँ, जाई दे नैहर के। जाई दे, नैहर दे। सौदाई तो देखा जात बाटे लड़के। सौदाई नहीं, दो सौदाई। ज्यादा बकवास करबे, ई डंडवा की मार देबे। हम इधर बाटी। और सुना। हाँ, बतावा। तोरे भाई के बिस्तरा लगाए दिन है ना, जाके देखा, वही किरहवा कुकुरन बैठ पावे। इतना गंधात है, मैं इनके रोज भेजा थीन। अरे, तू कुछ नहीं करे तो कम से कम कुकुरे खेदा। ए यार, ये बा रस्तवा। यही ओरी बाटे, हम जाते तबले नाश्ता पकौड़ी बनावे, जानू। हमार झुमको गिर के लेते आओ। ठीक बा, जाता ही, लाई थे। दौड़, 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 दौड़। किराहू, तू परेशान कइ के रख दे यहाँ। दौड़, नाहीं मार दे, दौड़, दौड़। लागत खटिया के लगा पहुँच गया का? हाँ, पहुँच गए। अरे मोरे माई, किरहवा आई बे, देखा। किरहवा आई बे, खौर संगे लियाई के आई बे ना बे, इनका बतावत ही किराहू के। आवत है ना, एक खौर संगे लेके आवत है, खटिया पर रहे हैं हमरे, रुको बतावत है। ले। भाग जाइए, भाग, भाग हियाँ से किरहवा, भाग, भाग का? हाँ, भाग, भाग, दौड़ रे, दौड़, दौड़। आई हन, खटिया पर रहन हमरे। चली जाई। ओए माई हो, गिर गए। कौनो रास्ता बा? हाँ। अरे राम हो, का निकवान मारत बा है? अरे राजू के भगाया होता है। अरे भाई, तोहरे हियाँ यार, तोहार पता ही ना बे यार। हमसे थका माना रहे खटिया पोलर के, का निकवान आइके हम्मे से मारे लाग। अरे राजू, हम तो बाजारे गए, बाजार से लौटे सामान में लेके, मारे लाग तो का? तब यार, हम्मे से कहूँ हाई लाग रहा, उलर के सोवे लागे, और वहाने जैसे उससे डंडा डंडा खूब मारे से यार। भैया हो, हमार कुल पिरात बा। अरे ससुरवा, हमें कहूँ कि पागल आए ना, वो आए गिरा का मेरे घर आज? का जानी भाई, हमसे देख नाहीं पे हमसे भगबई के है, पागल ओगल बा का? अरे, हमरे गाँव में एक पागल मुँहफरवा गाँव गाँव घूमत है, हर दुआरे जात रहे, जानता, वो आए रहा का, तो हम मार ओर दे का? अरे यार, तोहरे दुआरे केहू दिखाता ना है, केहू हइयो ना, केवाड़ी बंद रहा है। अरे, वही घर में वही यार, उनका सब कहर बहरवा रही है, लेकिन फिर घर भुतरिया में कुछ बनवा तो न थोई ही। हाँ, पागल, इस पागल ससुर रहे हैं, केहू सोवा बाटे मारे लागत है ने। उनका ससुर आज हम जा बताओ, चला, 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 उठो, चला, चला। आवा, अबे हम तो चला गए घरे। नहीं, चला तू सीधे। आवा, आवा। आवा, बैठे जा। यही बैठे रहे भाई। अरे राम हो। अरे का बता राजू, हमारे गाँव पगला है ना, वो आए रहे हैं सरवा पगलान में ही घूमत टहरत। चला ठीक बाटे, ये बुलावा भाई। हाँ, तो फिर बैठे बोला के लिए क्या होती भौजी के अपने ने? ठीक बा, जा बुलाई लावा। भेज देता ही। हाँ, जा। भैया, हमार गोरवा हथवा कुल पिराए लाग। अरे, उसे मरवाई के है सा, हमारे खुदई लाग एक डंडा, हम तो भागे। तू ज्यादा मार खाऊ वाला रही रहू है। और का? भौजी, बहरे आवा तो। ए भौजी! का हुआ है, आ गया? तू घर में भितरिया ना हो? तो काहे ना भितरिया रही है? तो का काहे रे दुआरे बैठी रहो? तो बैठी तो रहे हैं। उसमें यार वो भगा चला जात रहे, जानता हूँ नहीं आए। पता नहीं के मारे से पगला रहा का अपने दुआरवा? नहीं तो हम नहीं जानित। ना जान तो हम कहे तो बाहर को बैठे आए यूं ही। अब तो वहीं देख के गए, नहीं आए रहन है। हाँ, बिट्टी कहाँ गई? बाटिन घर में। ए बिट्टी, हियाँ आवा। अब तो उन बहिनी इनका हमें चलाक परत तब आवत ही। उनका सब खूब मारे थू, पगला सार। हाँ? हाँ। ए, कहाँ भगी जात हो? का तू हरदम ही बुलावत रहत हो? अच्छा, ई बतावा, कपड़वा बहिनी बदलिन देखत हा? केस कपड़वा ई पहिने हो तू? अरे, मुल्लू मलवा से तुहे तो लाए रहा। अरे, तोहका बिदे ना लेकर अपने पड़ौना बिदे पहिनावा बिदे लेके आए रहे तोहका पगलो। आ? पड़ौना बिदे लाए रहे का बोरवा? एका? हाँ। हम ना अब निकालब, इहा जान लिहा। जात बेइज्जती कराई दे ही है। तोहका घर कुकुरो किकरहवा लखा बिदे भेजे रहे, लेकिन केहू का ना रहा वहीं? हे नहीं, बिट्टी के पठाए रहे, कर बिट्टी ते मारी का? नहीं भैया, हम तो किरहवा कुकुरा के मारे हा। अरे पगलो, किरहवा कुकुर ना रहे, जे तोहका देखे रहो, नहीं सबे रहे। भैया, हे, हम बताई ना, किरहवा कुकुरा दो दो कुकुर लेके आ रहा आज। एकदम पगला ही हो अनहरा, तोरे को दिखात रहा, नहीं से तो जनाना आदमी हन के कुकुर है ना। ऐसे हम गए, ऐसे टोए, ओकरे ऐसे बाहर ऐसे जना देखा, ये पगली में आ रहे सा, ओ फिर रहन दे, भगा जाते, लौटा के लेके आए, बहका भुकाई के। तू ही तो कह रहा लखे रहो किरहवा कुकुर के, हम बिट्टी के पठाई दीन, ओ साहब बोले न हो जाई, धुने हो आप। पीटे शुरू कर दे, का करियो सुबह? का लाया भैया? सामान लेके आओ, नाश्ता तो बनाऊ ना तू। अब ना बने, सामान वाला आ रहा है। अच्छा जा, उनसे सब तू मिला, हम धई का घरे में। हाँ, जा धई के आवा, हम जा देखी थे। तू जा अंदर, हटा। अबे तक आए ना, ये सब लागत बिट्टी सही मिठाई उठाई ना लाए हैं, जानता हूँ। वही बिना बहाना बनावत है, का बहाना बने जिन पानी न पियाई ने। हाँ। हमहू को वही लागत है। हे भिखारी, तू सब काम वाले आए है, ये खटियो कट बैठे हमरे। हम सब भिखारी यही है। देखा था, एक जोड़ चप्पल पहने था, ए पहने ना यही। हम सब भिखारी ना होई। हे चटकलियो है, 1.5 फुट के ईज बा, कहा था भिखारी। हे, हे, मार जिन, हे, मार जिन। और तू के हऊ है? हम घर ही कही। तो ही घरे का हुआ? हमारी घर है। तो तोहार घर है, हम उससे रिश्तेदार है, आई यही है। भिखारी, एकदम भिखारी जैसे लागत है, काटे रिश्तेदार। उठबा कि ना खटियो पर रे? हे 1.5 फुट के जात बोलता ही, चल जा। जा अपने घर आके पूछ ले, उन्हें से बैठा है ना हम। ए, ए, उठबा कि ना? खटियो बैठो, ना गंदा हो जाए। गंदा? बहुत महंग खटियो बाटे। अरे तो तुम बड़ा महंग बा, महंग है, महंग। ए बुढ़ा, उठबा कि ना हमरा खटियो पर से? खटियो तोहार खियान जाता है ये। पूरा खटिया गंदा कर देहन है। बड़ा नहीं तोहार खटियो बा, कथरिये बा के नात बा। तोरे सकल से कथरी बा करिया उ। अरे वहाँ करिया ही तो लाल बाटे, पियर बा। ज्यादा मत बोल बुढ़ऊ, इज्जत से उठ जा कथरी पर से हमरे। पढ़ के आई है नहीं, बहुत बोलत है। 10 करोड़ के है, 20 करोड़ के है। करोड़ के नहीं कहा तू, अरब कहाई है। हमरे से एक बड़ा बड़ा घर बा, तू सब गरीब है। गरीब है कि कैसे जानता हूँ गरीब है ही है, आ यहू है। गरीब है ही है। मत बोला, उठ जा रहे दे। देख, हे भौजी, भिखारक के को बैठाए हो भिखारी? अरे पगला, तोहरे दीदी के देखा ही आई है। के यही ने बताओ पहले। भिखारी जैसे लागत है, ए चप्पल ही नहीं पहने, चप्पल पहने हैं। अरे शांत रह, बेइज्जती नहीं कराई जाता है। ये देखा ही है तोहरे दीदी के। जब इतना ये बोलता है, इनका दीदी कितना बोलत है। ए, का? हट। ऐसे को चाहिए, ऐसे देख तो। देखा था हो? बहुत खतरनाक है। तू नया नया कपड़ा पहन के आए होते तो हमार बिट्टी एको शब्द ना बोलती। यही नहीं। हम कह दिए इतना खतरा है। ज्यादा मत बोलो तू। अरे चुप रहा, शांत रहा। इनका ये अंदर जा, लड़की ये क्या हमसे देखी चली यहाँ से। हाँ, चला ठीक है, जाता ही लाई थे। हाँ। लड़का देखा आया, फटीचर गरीब। गरीब ना होई तो तोहरे भाई इनके रहन, हमारे सही, हमारे भाई देखा है। अबे मारम ना फटके चार हो जाता। हाँ, हट गया, जब भागा ये, इनका लिए गया भाई। अबे तू ना ए, जानता। हे, पर खटिया पर से अरे! जल्दी उठ। हमसे चला जाए, अब देखा ना। नहीं, नहीं, हाथ जोड़ता है, तू सही जिन जा। हे, हे, हे। शांत रहो। का बोला थी? भौजी, ये का बोला है आओ? अरे, शांत रहो। इसे बेइज्जती कराइए, चला घरे। चलो तो दीदी। जा जल्दी लिया क्या हुआ? ये तो बहुत बोलत बाटे ई, टीवी, टीवी। अब फटीचर ना, फटीचार बोलत बा। हमें तो लागत बाटे एकर बड़की बहनी और बोलत होए। ला, आई हमार नंद। आई गए? ए, नहीं, नहीं। हाँ, यही, यही। तो संस्कार ना सिखाओ, गोड़ ओड़ धइले। पलागी, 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 पलागी। अरे, खड़ी हो, खड़ी हो। या बात है, गोड़। कहाँ वो हरिया धरावत है नहीं हो, गोड़वा? खड़ी हो, खड़ी हो। नहीं, वो लजात रहीन है। गिर गईन है। तो लजात हैं तो हरी लजात हैं जाए के भुइये। आज का करें लजात तो? ज्यादा जिन बोला समझा। अरे, अरे भैया, ई तो लागत आन्हर है, चश्मा उश्मा लगाए बा। अरे। हमहू तो लागत हरी का करे जाके बोलत है। हे, हे, आन्हर बोलबू हमें चोटकलियो, रुका। तबे डंडा ले है, देखा, बोलत रहे ना। अरे, का करे तोसी सास गले मिले? उधर एक नाते बतियात हइन कि उनकरे गुस्सा लागत तोहरे से बाती पे। तो गुस्सा लागत है, हमरा से एक ओरिये लग के बोले ना, मारी का करे बोलता ही नहीं। तो नजर से नजर ना मिलावती लड़की, हमरे गाँव के रीत रिवाज है। अच्छा, रुका, बता दी, रुका। रुका। ए। हम्मत लागत है एकदम आन्हर है, तू सब फंसावत हाथ गया है। बेइज्जती करा के वो खड़ी रहो सीधे से। और कैसे बोरा वोरा पहिने बाटी ने? अरे, ज्यादा बोलबे बोले के बारे में, हमार भैया ना लुल्लू मॉल से लाए रहन। हाँ, लुल्लू मॉल से लाए रहन, लुल्लू मॉल से लाए रहन। पड़ी ओड़ी खातिर पहने खातिर लाए रहा हूँ ये पहने हैं नहीं। अरे, फैंसी है। ज्यादा बोलबो, ज्यादा कूदबो। चुप रहो, कहत ही। शांत रहो, खड़ी नहीं हो सकतू। गरीब अपने से हैं, इनकर बहन का हमसे गरीब फटीचर रही है। अच्छा हो, ताना मारा आई है कि लड़की देखा आई है? फटीचर ना कहता रहे, बीच का था फटीचर। फटीचर। ए, ज्यादा बोलबो तो सही फटीचर को। देख, हे, हे। देख ले, देख ले, देख, एकदम आन्हर रही नहीं, हम बताई बात सफा। तोरे ये बियाह न करब हमसे, न पानी पियावत गया, न मिठाई खियावत गया, गरीब मनई है, लड़की आन्हर है, हमसे देखा बियाह न करब। कहा था हमार लड़की आन्हर ना होई जाना। ना आन्हर ना हो तो का हरिये लखत है, इनके का बोलत है? ए, अबे, ए, फटी चल। रुको तो। शांत रहा। हे! का? सीधा ना खड़ी रह तू भी लेनु, हम बात करता ही ना। हमार लड़की आन्हर ना होई, बताई देता ही। हमार नंद बहुत सीधी सादी बा। सीधी सादी तो दिखाई कि हमें सबे के देखा, अब चूना जिन लगाओ ज्यादा, ठीक बा? चूना किस, चूना कहाँ लगावत ही? हम तो चश्मा उश्मा पहिने आइन, बाली वाली लटकाए, चूड़ी लटकाए, बोरा पहिने आइन, कुछ तमीज नाहीं है, एकर बहनियों के तमीज नाहीं है। मार डंडा। अच्छा हो। ए, देख, देखा, तू सब अपन समझे जा, हम जात ही घरे। चल। डंडा मिल गया, हमारा डंडा मिल गया। अरे, अरे, ए, छोड़ दे, डंडा ना हो, छोड़, छोड़ मत बहनी, छोड़। चल बिट्टी। डंडा छीन ले। चल, आओ, चल जाए। अब उन्हन चला गएन, बेइज्जती त कराए दहू। कहाँ गएन उन्हन? रुको। चला गएन। मैं डंडवा। डंडवा भले लेके चला गएन। कहे रहे सही से रहू, बोलू जिन, जौनी ओरी बोले, वही ओरी मौका के बोलू, ना तो आनी और पीटत ही है। हाँ, रुको तो बता, ला तू मार खा। हाँ, हम पिछवा बाटी है। आ? पिछवा आई, चला। चला। अच्छा।